देखा त, सुख चाह लाए के पकड़ाए दिहिसी। इका नहीं जानी परत कि हमारी सहेली आई त ला पकौड़ी सकौड़ी बनाए दई। अब हम काउ कही सासू अम्मा का, काकी के सामने बेसन घर मा चुकि गवा है। का आज ये खड़ी सोचत है? जा पकौड़ी सकौड़ी बना के लाया, हमारी सहेली आई। खा खाली सुख चाह दिया है। हाँ, यह तोरी मैया बापा सिखाइनी है। ठीक है सासू अम्मा, चाह पियो, अबे देखा हम बनाए थोड़ी देर में। आजकल के पतोहन का बच्ची मेहमानी कहीं भी त करी जात है, बतावे का परत है। का जानी तब कैसे तोहारी पतोहिया है, हमारी पतोहिया बहिनी जैसे न केहू घरे पहुँचे, फट्टे का चाह, फट्टे का पानी, फट्टे का बिस्कुट, नमकीन, पकौड़ी सकौड़ी, जौन घर मा रहत जौने फटाफट, कहे का नहीं परत। इतना तो हमार चलत हमरे घर मा। लगे तोहरे घर मा चलत नहीं शकुंतला। नाही जगदेवन के महतारी, ऐसी कौनो बात ही नहीं। चलत वाला तो सब है, अब पता नहीं कौनो काम वाम करत रही होई, चलत काहे नहीं हमारी। कौनो काम में यहाँ बाझी रही होई, तब्बे नहीं बनाइस पकौड़ी सकौड़ी। अच्छा सब छोड़ा, शकुंतला काली गई रहे डॉक्टर के पास, का कहिन डॉक्टर? डॉक्टर का कहिन, खूने के कमी बताइन है। अपने बुढ़ौना से कहित कि अब लाए लाए हमका अनारे का जूस, अनारे का जूस पियाओ, हम अब पानी न पीबे, खाली हम जूस ही पीबे। एकदम सही बात कहे शकुंतला बच्ची, एकदम सही बात कहे। पानी न पिया, अब जूस ही पियो। अरे बतावा भला, यही बिध के बुढ़ापी बेरी खून के कमी होई जाई तो जल्दी से न टपकी लाई भगवान के पास मनई। थोड़ा खाए पिए पे थोड़ा ध्यान दिहे जा बच्ची, हाँ। नाही बहिनी, अब्बे ऐसे कैसे टपक लिया बे इतनी जल्दी? अबे तो हमारी बड़ी उम्र है। अब हम करी तो का करबई करी, घर मा एक चूर बेसन नहीं न है, कैसे हम पकौड़ी सकौड़ी बनाए दई? ला बनिगा हुआ तो निकाल दिया, खाए के जाई हम कामे पा। ए जी, हम कही तरहन कि तनिका पौवा भा बेसन आनी देतू दुकाने से, तो तनिका काकी बैठी, सासू अम्मा बैठी पकौड़ी सकौड़ी बनाए दई त। तुमका पता है कि हम महीना भर का एकंठा राशन भराइत है, उधारी सुधारी लइके फिर बाद में यहाँ एकंठा पैसा भरित है। अब बीच में हम कुछ लइत नहीं, कैसे खतम होइगा? अबहिन तो हम सब भरावा रहे सामान, अब बेसनो 2 किलो लीना रहे, कैसे खतम होइगा तनी जल्दी? अब कैसे खतम होइगा, कैसे बताई? केहू न केहू सासू अम्मा से मिले जुले आवा जावा करत है। अब नंदरानी होरी अउती है, लड़का बच्चा लइके तब पकौड़ी सकौड़ी बनती है। अब बेसन नहीं न घर में खतम होइगा, तबहिन तो कहाँ है? सासू अम्मा कहती रही कि काकी आई है, पकौड़ी अकौड़ी बनाई दियो, नहीं बनायो। हमका कितना चिल्लाती रही। अब का करी, घर में एक बूंद बेसन नहीं तब। हमारी सहेली आई है, चाह पी के लौट गई है। अब बताओ, हमारा घर में एक बूंद बेसन नहीं, का जानी का खाती बनावा करती है। सासू अम्मा, अब जब केहू न केहू आवा करत है, तो बनाए बनाए दई तो चुकी ना। अपने नैहरे से मंगाए मंगाए सामान गिरस्ती रखा करो। सब धरी खर्चा का जिम्मेदार हमारे बेटवा नहीं लिहे, ठीक है? अरे हमारे पंचन के बियाह भए रहे तो साल साल, 2-2 साल, 3-3 साल राशन पानी, तेल मसाला सब आवत रहा हमारे पंचन के नैहरेन से। मंगाए मंगाए धर लीन करा महीना का खर्चा का राशन, पैसा कौड़ी मंगाए के धर लीन करा। हमारे बेटवा थोड़े जिम्मेदारी लिहे है। ई का कहतू सासू अम्मा, नैहरे से काहे मंगाए मंगाए धई लई? नैहरे वाले काहे जिम्मेदारी लिए भाई? बियाह धर दिहिनी, जौन करे के रहा बियाहे शादी में खर्च कर दिहिनी, अब का हुआ जौन जिंदगी भरे के हमार ठेका लिहा है? नाई बिटिया विदा कर दिहिनी, आ छोड़ी दिन हमारे पंचन के झूके माँ करी। का दिया बा भाई बियाह में, कौन दान दहेज दे दिन, का आए मारी दे दिन हीरा जवाहरात मोती, हैं? का दे दिहिनी? अरे सासू अम्मा, जौन उनके जुरा जुहावा द्याबे भाई, अपनी औकात से ज्यादा तो करी ने, उ कतना करें। जौन जौन अपन चुके रहा करे, घटा बढ़ा रहा करे महीना, मंगा लीन करे अपने महतारी बाप भैया भौजाई से, ठीक है? हमारे घर का खर्च हमारे बेटवा के जिम्मेदारी नहीं ना, वही के नोट टोटियाए रहा तू। ए जी, तुम कुछ बोलतू काहे नहीं ना? देख ले सासू अम्मा केतना सुनावती, इतना ताना बाना मारती, हमारे करेजे में बहुत लागत है। अब बतावा भला, घर में कुछ घटी बढ़ी तो बताउबै ना, कहबै ना तुमसे, नैहरे वालन से कहबै, यह कौनो बात आई? तुम कुछ बोलतू काहे नहीं ना अम्मा का? अरे सुनत है, हमारी बात का जवाब काहे नहीं देतू? यही तना हरदम हरदम जब देखा जब सासू अम्मा, जब देखा जब सुनावई करती हैं। का करी हम, तोहार मन है कि हम अपनी महतारी से लड़ी? अरे वही के तो आदती नहीं आए बोले के, हैं? थोड़ा तो वहीं सही लीन करू। का करी हम? हम तो बीच मझधार में ऐसा फंसी जाइत है, महतारी कहती बोली तो तोही का खराब लागत है, तोरी कहती बोली तो महतारी खराब लागत, का करी हम? अरे हमारी कहती कहाँ कहीं बोले जिंदगी में यहाँ, जब जब बोले महतारिन कहती तो बोली है। नहीं, अब हम अपनी महतारी से लड़े बैठी। अरे वही के तो आदती नहीं आए पक पक आए के, थोड़ा सही लीन कर दुई बात। मेहरियन का जिंदगी झंडा रहत है। अगर ससुरे मइहाँ आदमी अगर साथ न दिए तो सब बेकार लागत, सब बेकार लागत, कुछ नीक ही नहीं लागत है। फिर जब से हमार बियाह भवा साल भरी होई गई है, अबई तक का, आज तक का ऐसा कौनो दिन नहीं गवा कि जौने दिन बिना सुने जौन है ई घर में न रही। बड़की जीजी, का भा बहिनी होरी? का भा बड़का? कौन बात होई गई? बहिनी, तुम पंचे लया, हम लयउबै अकेले। नाही बड़का, जब तुम न जइहा तो हमहू पंचे न जाब। जही छुट्टी पाए तही चला जाई सथवई, सथवई नीकई लागत है। अरे नाही बहिनी होरी, तुम पंचे लया जानी, अबे हमका टेम लागी, अबे हमका खाना बनावे के है, अबे जौन है कपड़ा लत्ता अबे धोआवे के परे है बहुत, जौन है कि अबे थोड़ काम ज्यादा है आज घर मा, तुम पंचे चली जाओ। तो का भा बड़का, काम ज्यादा है तो काम निपाट लिया तो संझा ले चला जाई, लेकिन जाबे तो सथवई। ए बड़का, अब जानियो ना कि टोला मोहल्ला मइहाँ एक तुमहिन तहाँ हमका नीकी लगत है, बात बतकही मा, हर चीज मइहाँ, स्वभाव मा, तो इही खातिर तुम्हरे साथे हम दुई जनी जाई, तो नहीं टोला मा तो औरी मेहरिया है, लेकिन कहू के साथे मा पचे पटतई नहीं ना। लेकिन बड़का आज बड़ी उदास हो, का बात है? का बताई बहिनी अपने घर के बात, ज्यादा कुछ कहाई तो ना चाही बहिनी, मुँह से कुछ निखर जाए बहिन तो फिर यहाँ मनई कहे कि अपने घर के बुराई करती हैं। जाओ बड़का, यक्कई मिनट मा पराया कर दिया। अरे हमसे पंचन से बतइहा तो कहूँ ऐसी वैसी कहबै ना, तुम्हारी पक्की सहेली बनी गयन बड़का। का बताई जौन है मंझिला छोटका होरी, अब कहे तो ना चाही, लेकिन हमार सास के जौन है कि जब से समझा हमार बियाह भवा है, जब से जौन है कि आज तक एको दिन ऐसा नहीं भा कि अनरोई रोटी घर मा रहत हमारी। रोज ताना बाना, रोज ताना बाना। अरे बड़का, तुमहू जौन बात है लइके बैठी जातू दिल मा लगाए के, ई तो सबके घर मा यही हाल है। का हमारी पंचन की सासें बड़ी नीकी हैं? अउ का नहीं, हमारी पंचन के सास तो ऐसा सुनावत, एक काने सुनी तो एक काने निखार देत। का करे, ई तो रोजे का काम हुआ है। बस बहिनी, शुरू शुरू मइहाँ दुइन चार पाँच दिन का रानी रहेन अपने समझो घर की, नहीं तब तो नौकरानी है, नौकरानी। हो अपने सासुरे के हलिया का बताई सखिया, अपने सासुरे के हलिया का बताई सखिया, का बताई सखिया, का बताई सखिया। अरे पहिले पहिला जब अइली ससुरवा, अइली ससुरवा हो अइली ससुरवा। अरे पहिले पहिला जब अइली ससुरवा, सासु कोरवा मा बैठावै का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावै का बताई सखिया, का बताई सखिया, का बताई सखिया, अपने सासुरे के हलिया का बताई सखिया। अरे बड़का, तुम टेंशन न लिया, जानियो, ई हाल सबके घर मा है। कौनी ऐसी घर घर मेहरिया न हुए जौन अपने घर से, अपने सास से परेशान न हुए। हर घर घर के कहानी है, जौन है सास पतोहिया से परेशान है, पतोहिया सासन से परेशान है। जैके घर मा पतोहिया नीकी मिलती, सास नहीं नीकी, सास नीकी तो पतोहिया नहीं नीकी। ला पतोहिया से कह दिया खाना ले आवे, निखार दिया खाए लई। पतोहिया रे, का करत ही? का जानी कौन पंचायत करत। एक तो ई छोटकी मंझली होरी आई जाती हमरे घरे, तो का जानी का का बतलावा करती, अपने अपने घर के, अपने अपने सासन के बुराई करा करती हुइहैं, और का करिहैं। खाना ले आओ, तोर ससुर इंतजार करत ही। अरे सखिया सहेलरी जैसे तुम्हरी अउती घर मा तुम्हरे साथी बोलती बतलाती, वैसे वहू की अउती। हमका अकेले थोड़े जिंदगी पार होत बिना सखिया सहेलरिन का। हाँ, हाँ, तुम तो कहबै करिहा बुढ़ऊ, तुम तो कहबै करिहा, तुम नहीं जानत आजकल के जौन मेहरियन कइहाँ, सिवाय अपने ससुरे के बुराई, सिवाय अपने सासन के बुराई। अच्छा, तो तुहार सहेली आए आए जब बैठती हैं, तब का तुम नहीं अपने पतोहियन के बुराई करतू हैं? अच्छा, सब छोड़ा बात, डॉक्टर का बताइनी? काल गई रहे चेक करावई। का बताइनी? हमका अनारे का जूस लगवाई दिया रोज का, हम बताए देत हैं। हमरे जौन है कि बीपी हाई है, आ जौन है खून का कमी है, तो डॉक्टर कहिन कि जूस वूस पिए जावा करो। तब आज के बाद से पानी बंद, खाली जूस पीबे हम। चलो अच्छा यार, तुम्हरी खातिर हम जूस लगवाए द्याबै, टेंशन ना लियो। हाँ, तगड़ी तंदुरुस्त होई जाई हमारी बुढ़िया, जवानी होई जाई थोड़ा। अब बुढ़ऊ कुछ हमरे मुँह से उल्टा सीधा ना सुनियो, बताए दीना, जौन बड़ा मुस्की छांटा था। हेलो बाबूजी, खाना खाए लिया। अपनी सास के तई लाई अउती पतोहिया। अरे बाबूजी, तुमका बिना खवाए सासू अम्मा कहाँ खाती हैं? ई बनत है बुढ़ऊ, जानी जान के बनत है। आज तक का अतने साल हमरे बियाहे के होई गई, कबो तुमका खवाए बिना हम खाए न है कि साथे खाए बैठे न है। अरे हमारी परंपरा नहीं रही है, आजकल के पतवाहे खाती हुइहैं। हमरे पंचन के जमाने मइहाँ केउ नहीं खात रहा बराबरी बैठ के। अरे यार, पहिले के बात छोड़ो। हाँ, अब बुढ़ाए गई हैं, हमरे साथे बैठ के खाए लीन करो, जौन थोड़े दिन जिंदगी बची है। अउ का सासू अम्मा, सही तो कहा थे बाबूजी, ले आई निखार दई, साथे बैठ के खाए लिया। तो जा अपन काम कर जाए। ठीक है सासू अम्मा। नम, नम, नम। अरे वाह पतोहिया, खाना आज दाल इतनी इतनी टेस्टी लागी रही, इतना छौंका बघारा बढ़िया, इतना बहुत अच्छी टेस्टी बनाए है। काहे का ना नीक लागी छौंका बघारी, जब वही मा सैगर का तेल, सैगर का मसाला डरी है तो नीक ही लागी। अरे यार बुढ़िया, तोहरी प्रॉब्लम का है? जब नीक खाना बनी तो मनई नीक है तो कही, अब बिना तेल मसाला डारे कौनो चीज बन जात है, हैं? अरे नीक बना तो कहित है। हौ का नहीं बुढ़ाऊ का देखा, ई पतोहिया खातिन हमका सुनाए रहे हमका। अरे तेल मसाला हौंक हौंक के सब्जी मा, दाली मा सब काहे मा डारत है, ई के कूले गड़ियात है, हैं? एका नैहरे वाले दई जात ही। हमार बेटवा लाए लाए धरत है, ई अल्लो का तल्लो करत है। इतना तेल मसाला डारे के शौक है ना, तो अपने नैहरे से मंगाई लिया टीना दू टीना तेल मसाला। देखा त, ई जब हुआ जब पतोहिया का सुनावा करत है। अरे कब्बो तो अपन मुँह बंद कइ लीन कर जबान। ए अम्मा, अपने आदत से बाज नहीं हारत कब्बो। ई घर मा जब घर के अंदर कदम रखा, पक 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 नाधे रहत है। का जानी कौन दिक्कत ई का है। चलो आज हमरे मनसेधू भला हमरी कैती बोले तब। अरे अम्मा, कब्बो तो मुँह बंद कइ लीन कर, आय? अब हम दुआरे बैठ तहिनन से सुन रहेन तोर पक पक हुआ। बिना तेल मसाला के चीजें बन जइहैं घर मा, आय? तोई का दिक्कत ही का? कमाइत धमाइत है हम, घर का खर्च चलाए रहेन है, आय? वो अपने नैहरे से अब मंगावे जाए चीजें। देख तो लिया बेटवा कहिया मेहरी का गुलाम बना, देख तो लिया, हैं? अरे हमरे पंचन के जमाने मा यहाँ एक हमारी सास बोल दियात रही, तो मर जाल हमार मनसवा, यहाँ जौन बुढ़ौना बैठे, यहाँ जौन दांते फारत हैं, मर जाल की जौन है कि बोली दी अपने महतारी के सामने, इतना मान सम्मान रहा। अब आजकल के लड़िकन का तो मान सम्मान रही नहीं गवा कि महतारी बाप के आगे का बोले के चाही, का ना बोले के चाही। अम्मा, यह सब बात नहीं ठीक है, लेकिन हमका घर मा चाही शांति। और ई घर मा शांति कहीं रहत नहीं। हम जही कदम रखी घर के अंदर, तोर कुछ ना कुछ ड्रामा नौटंकी चलई करत है। आज एक साल बियाहे के होई गई, अस एक्को दिन नहीं भवा कि बिना ई घर मा लड़ाई झगड़ा हुए केहू रोटी खाई लीन हुए। का जानी तोहका कौन दिक्कत है हमारी दुलहिन से? देख लिहा बुढ़ऊ, देख लिहा, तुम्हरे सामने तुम्हार बेटवा कहीं भी कतर कतर कतरनी है, जौन जबान लड़ाए रहा, मेहरिया आए गए तो महतारी बाप का मान सम्मान करब भूली गवा है। चलो खाना निखार दिया, चलो खाई हम। का करे मान सम्मान तोहार? हाँ, ठीक है तो कहत हवा, मान सम्मान जितना करे के रहा तो करत हमार बेटवा। हमरे बेटवा पतोह मा कौनो गलती नहीं न, सब्धे गलती तोहरे अंदर है, तोहरे दिमाग के अंदर है। खाली दिमाग शैतान का घर। ई नहीं कि बुढ़िया कौनो काम धंधा पतोहिया के साथे कराए लीन करे, कि साग सब्जी काट लीन करे, कि कौनो हेल्प कराए दीन करे। बस लई दे खाली दिमाग वहाँ शैतान की तरह चलावा करत। देख लिया बहिनी, हम पंचे एक गठरी घास काटी भयन, अबई तक का बड़का उबई नहीं भई। हमसे कहिन नहीं संझा कहूँ मिला जाई। अरे जौन काकी है ना, जौन बड़का की सास, अरे बड़ी डाइन है, डाइन नंबर 1 कई। खतरनाक है नंबर 1 कई, त हमहू सुने ना। बच्ची बड़का कहाँ रही, बड़ी बेर लगाए दी है, हम पंचे एक गठरी घास काट डारा। का करी बहिनी, खवाई तो पियाई तो रहन, खवान बनान, बासन चौका करा, तब आवा है। का बात है, सबेरे तो बड़ी दुखी नजर आती रही बड़का, अब खुश नजर आए रही। हाँ बच्ची, बतिये कुछ ऐसी है। वो का है ना, हमारी सास मार चिल्लात रही, तौने पहिया वो आए बड़काऊ तो बोले बीच में, तो आज थोड़ा जूपा जूपा रहा। कहत रहेन घर के मनसवा थोड़ा सपोर्ट कर दिए, साथ दे दिए तो बहुत अपनापन लागत है, लागत कि हाँ ससुरे में हमारो कऊ है, नहीं तो सब पराया पराया लागा करत है। अरे वाह बड़कई दीदी, बड़काऊ बोले तो भला तुम्हारी कई दी। अब वो का करे बिचरऊ, बीच मझधार में फंसी जात बिचरऊ। हाँ, लेकिन आज बोले, अब सच्चाई जौन बात रहा तो वही के साथ दीहिन। हम थोड़े कहित कि हमारी खातिर तुम लड़ाओ झगड़ाओ अपने महतारी बाप से, मुदा जौन सच बात रहा उ तो बोला इनका चाहिए। अब बताई बहिनी, लइके गएन ससुर का अपने खाना। अब अच्छी दाल छौंका बघारा बढ़िया अरहरी के दाल बनावा रहा, छौंका बघारा भाई तेल मसाला बिना कुछ बनता ही है। आ ससुर थोर तारीफ कर दीहिन कि दाल बहुत नीक बनी, तेहन मैया माँ चनचनाए लागी सासू अम्मा कि तेल मसाला बर्बाद करिन, डारिन तो बनबई करी, मइके से लेके आवे नैहरे से वतनेहन पर ससुरो जी खूब गुस्सानी आज, बड़कउओ खूब गुस्सानी। तो आज तो अच्छा झटका लागा तुम्हारी सासू अम्मा का। नहीं, नहीं, सही करिन बहिनी, यही तना हुआ इनका चाहिए। थोड़ा अगर मनई सपोर्ट कर दिए ना तो थोड़ा कम बोले सासू, और जब मनई घर का सपोर्ट नहीं करत है तो फिर सासू अम्मा और अगाधे चढ़ी जाती। सबके किया यहाँ हाल बहिनी। चलो बहिनी, तुम पंचे तो काट लिहा अपनी घास पतेरी, हमहू काट लई। टेंशन न लिया बड़का, अबे द्याका हम तुम्हारी गठरी बनवाए दई था। बस यहाँ है कि बस तिनी के तुम सुनावत गवनई वनई चलो तो अपन जौन है जल्दी जल्दी कटवाए दई। मने देख लियो, घास कटवाई है तो गवनई सुनावे का परी। आउ का नहीं, नहीं कहू औरन के साथे ना घास काटे चली जाई। ई गवनइन के मारे तो घास काटे चली आई थी तुम्हरे साथे। ससुरु से होई गए लड़ाई, सासु वराहन लइके आई। ससुरु से होई गए लड़ाई, सासु वराहन लइके आई। जेठनी हमारी बड़ी परपंचिनी, जेठनी हमारी बड़ी परपंचिनी, बड़ी परपंचिनी हो बड़ी परपंचिनी। घरे घरे झगड़ा मचावै, सास वराहन लइके आवै। घरे घरे झगड़ा मचावै, सास वराहन लइके आवै। ससुरु से होई गए लड़ाई, सास वराहन लइके आई। ननदी हमारी चुगली करत है, चुगली करत है हो चुगली करत है। हाँ, ननदी हमारी चुगली करत है, घरे घरे झगड़ा मचावै, सास वराहन लइके आवै। घरे घरे झगड़ा मचावै, सास वराहन लइके आवै। ससुरु से होई गई लड़ाई, सास वराहन लइके आई। लिया बड़का, तुम्हारी खातिन गठरी एक बनाई दीनी गई। बच्ची होरी, बहुत बहुत धन्यवाद। चला, चला जाए बहिनी, काम धंधा बहुत है घर मा हबै। अरे काम तो रहता ही बड़का, कहि के काम नहीं न घर मा। दुइ दुइ हरहा भैंसी तीन तीन हमरे घरे हैं। नीक है कि धोती नहीं नीक है, हमरी बिटिया के ऊपर जमी? बिल्कुल बिटिया के ऊपर तुम्हारी जमी, बहुत अच्छी धोती है। अब का करी बहिनी, बिटियन के तो जतने लई दे दिया, महतारिन के तो पेटे नहीं भरत है। यहाँ लागत का उपाय का बिटियन का दई दई। हाँ, बिचारी परारे घरे चली जाती हैं, मन तो नहीं करत भ्याजे के, लेकिन दुनिया का रीत भ्याजे के परता ही है। नहीं, नहीं, ठीक है बहिनी, एक महतारिन तो है जौन बिटिया पर ध्यान दियात है। अब जब महतारी नहीं रहि जात तो बिटियन का कौन नैहर बिना महतारी के। बस अब की आवै कौनो रोज कहि दई कि चली आ बिटिया घूम जाती, द्याखा के मन है, आई तो फिर अपन उठाए के यहाँ सड़ीवा दई द्याब। पहिरी ओढ़ी, नीक साड़ी आए बच्ची, 2000 का साड़ी लइके आवा है। हाँ, हाँ, लागत तो है 2000 वाली आए। अरे वाह, आज सासू अम्मा बड़े अच्छे मूड में लागी रही। अरे वाह सासू अम्मा, इतनी नीक धोती लाई हमरी खातिन, हमका तो पता ही नहीं रहा है। सासू अम्मा का दिल बहुत बड़ा है। हाँ, हाँ, तोरी खातिन लउबै, तोरी खातिन लउबै 2-2 हजार के साड़ी धोती, अपनी बिटिया खातिन लइके आवा है। तोहिका इतना पहिरे ओढ़े के शौक है ना, तो अपने नैहरे वालन से कहि दियो कि लइके दई दई जाए साड़ी धोती। ठीक है सासू अम्मा, हम काहे के नैहरे वालन से कहि दई, हमका जौन जुरी जुहाई, जौन हमार मनसवा लाई, हम पहिरी ओढ़ी ले आबै। नहीं दिए त ना दियो, सुनाओ ना। देखा तो कैसे कहि रही, नहीं दिए त ना दिए, सुनाओ ना। आजकल के पतवाह सुना तो चाहती नहीं न बिल्कुल। काम धंधा करी हम सब कुछ, कब्बो आज तक का सासू अम्मा मरजाल की एक धोती हमका लइके दई दिहिन हुए, जौन हमरे मनसेधू ले आवत उल्टा सीधा वहे पहिरी लई था। जाके दुई कप चाह बनाई दियो। बहिनी, आजकल के पतवाहन के केतना परसन ताप, नहीं तो का देख नहीं लेतू? ई अपने का समझ लिहिन, हमरे और कऊ नहीं ना। अरे हमारी बिटिया है, वो का दिया बलिया बा कि का दिया बलिया बा? औ का, अब देख ली सब के जलन भरी गए होई। देखी त अपने बिटिया के लक्का फोन लगाई। हेलो। हाँ, नमस्ते अम्मा। अरे बिटिया, का करत है यहाँ? कब कब महतारी का सुधि कइ लीन करू, हैं? ये तना ससुरारी में जाए के भुलाए गए महतारी का अपने। अरे अम्मा, नाही, ऐसी कौनो बात नहीं। अब का बताई, हैं? एक महतारी छाड़ेन, दूसर हियाँ पाई गएन, इतनी नीक हमार सास मिली है। ए बिटिया, छोड़ सब बात सास पास का अपनी। ए बिटिया, अब का है ना कि घूमी जाती आए, द्याखा के मन रहा तोहिका। अच्छा चलू अम्मा, कौनो दिन अउबे बजारे, वैसी आवे कहीं, त सासू अम्मा भी अइहैं, हमहू साथे अउबे। अच्छा बिटिया, ठीक है, चली आयो। का कहिस बिटिया तुम्हारी? कहत रही अम्मा, ऐसी बजारे अउबे, त सास के साथे त चली अउबे। बड़ी सास मोहात है। कहत है सास नीक मिली हमारी, बहुत अच्छी सास है। बच्ची कुछ नहीं, तुम्हारी करनी का फल वही है। इतना नीक किस्मत तुम्हारे बिटिया का। हम कहा महतारी से अपने बतलाए लई, तौने में रिचार्ज नहीं फोन में। चलो आमे तो कह दई हमरे में जौन है मोबाइल में रिचार्ज कराई दियो। का अम्मा से कई दिन से बात नहीं भई है। चलो चाह दयान काकी का सासू अम्मा का, अब चली जौन है हरहन का चारा पानी कई दई। ए जी, आइ गयो, का कहित रहेन हम? का आए, कौनो काम रहे का? यह देखो, ये हमरे बेटवा का टेंटे का पैसा निखरवा रहा है फिर से। कौनो न कौनो खर्चा, कौनो न कौनो खर्चा खराबा बतायन रहत है। कहित रहेन कि अम्मा से कई रोज से बात नहीं भई है, ए मोबाइल में यहाँ रिचार्ज करवाई दे तू। काहे का हमार बेटवा करवाई दिए? दिन भर महतारी से तुम बतलातू हैं, हैं? बाप से तुम बतलातू, भैया भौजाई से तुम बतलातू हैं, तो तुम्हारे नैहरे वाले डरवावे रिचार्ज, हैं? तुम्हार महतारी डरवावे, तुम्हार बाप करवावे फोन में रिचार्ज, हमार बेटवा काहे करवावे? आखिर बतलातू तो तुम उन्हीं से सबसे। का कहत है अम्मा, बतलाई ना, उका नैहरे वाले अहीं, याद सबका आवत है, बोली बतलाई तो हइये। सासू अम्मा, तुमहू तो अपनी बिटिया से बतलातू, तो का हम अपनी महतारी बाप से ना बतलाई सकी? तो वही तो कही, तो महतारी बाप से बतलातू है ना, तो रिचार्ज करवाई लीन करा उनहिन से। हमहू अपने बिटिया का में रिचार्ज करवाई दईत है, हाँ, अपने बुढ़ौना से कही के। ए जी, देख लिया सासू अम्मा का, अब का हम अम्मा से कही के रिचार्ज करवाई दिया हमरे के, नीक लागत है? का कहत है अम्मा? अरे तो जबरियन जौन है बहिनीवा का रिचार्ज करवाए देती बप्पा से कही के, हैं? का बहिनीवा कहियो कहत कि अम्मा रिचार्ज करवाए दियो? लेकिन ई भी थोड़े नीक लागत कि ई कहा अपने मइके वालेन से। अरे हम कमाई धमाई थई, का तनो नहीं कर सकी थई? जब देखा जब लाली लया, लिपिट्टी का लया, जब देखा जब रिचार्ज करवाए दिया, बुंदी टुकुली लया, साड़ी धोती लया, एक से एक खर्चा, एक से एक खर्चा बताएन रही हमरे बेटवा का यहाँ, हैं? अपने नैहरे वालेन से नहीं मंगाए मंगाए खर्चा खराबा करत है। हमरे पंचन के जमाना रहे तो एक बार हमरे पंचन के नैहरन से इतना सामान टरकन आई जात रहा, तो साल भर एक फुर्सत होइ जात रहा लाली बुंदिन का यहाँ। हाँ, कहीं बाजारे मार्केटे खातिर पैसा नहीं मांगे के परत रहे। सासू अम्मा का जनी काव का कहवा करती हैं, नैहरे वालेन से अब हम मांगी सब चीज। अरे कहे दियो, उनके तो आदत ही नहीं आए अम्मा का। अच्छा ये सुनो, ऐसी हम रिचार्ज करवाए दिया, परेशान ना हो, बतलाई लिया अम्मा से। अम्मा की बात ज्यादा दिल पर ना लीन करो। जब से तुम हमार साथ दिए लागे ना, बड़ा नीक लागत है। सबेर होइगा, आज हमार बिटिया आवे कहिसी, समधिन आवे कहिनी। चलो नीक नीक अपनी बिटिया खातिन, समधिन खातिन आज बनवाई लई। अरे का बूढ़ा, आज बड़ी खुश नजर आए रही हो। आज तुम्हारी बिटिया आए रही, हाँ, समधिनी साथे आए रही। ऐसी कहूँ बाजारे आए रही मार्केट करे, तब वहीं थोड़ी देर के खातिन घरे। तब्बे तुम तनी खुश नजर आए रही, तब्बे कहा कि पतवा आज तक कबो खुश नहीं रहतू, बिटिया से भला खुश रहतू, यह बहुत बड़ी बात आए। मार दिया ताना, यह तो तुम्हारी आदत नीक नहीं लागत है बुढ़ाऊ। अरे बिटिया पतवा में अंतर न रही। यह तो तोहार आदत नहीं नीक लागत है, जौन बिटिया पतवा में इतना फर्क करतू है। अरे वह कहू के घर के बिटिया आए, गौर से सोचा, तुम्हारी बिटिया के साथे तुम्हारी समधिनी बिद करत हुए तुमका कितना खराब लागी, रोजे वही का चिल्लाए रहतू है। हमारी बिटिया वही बिद का हइये नहीं न। इतना दान दहेज दई लइके बियाह करेन अच्छे घरन में, तो काहे का हमारी बिटिया का सास वही बिद का करी काम? तुम्हरे लगे तो बैठा बेकार है, इतना फर्क करत है बिटिया पतवाह मा। हाँ, जा बुढ़ऊ जा, तुमका हुआ पतवाह का यहाँ बिटिया की तरह हम मान लिया बाई। केउ माना है जमाने में यहाँ पतवाह का बिटिया की तरह? जाई देखी नानी कहाँ गई, उठी कि नहीं उठी भला। कहाँ बड़का, आज बड़े सबेरे सबेरे इतनी झमकौआ साड़ी पहिने हो, का बात है भाई? को लावा, साड़ी तो बड़ी नीक लागत है। हमरे भी लाए बड़काऊ यह साड़ी, काल संझा का लाए हैं। हाँ, कहत रहे लिए तुम्हारी खातिर गिफ्ट लाए न, गिफ्ट। इतनी नीक साड़ी, एकदम देख के मन खुश होइगा, हमसे कंट्रोल नहीं भा। हम कहा आज नहाए धोए के यह सबेरे सबेरे पहिन लई, जौने देखे तो खुश होई जाए। अरे वाह बड़का, सही में बड़ी सुंदर साड़ी लागत है। लागी काहे ना सुंदर, हमरे बेटवा का नोट खर्चा भई है ना। यही तना मंगाए मंगाए पैसा खर्चा करवाए रहा कर, उड़ाए रहा करो। अपने महतारी बापन से काहे नहीं मांग लिया तू साड़ी धोती दई दिए, जौने चीज हुआ जौने हमरे बेटवा का पैसा खर्चा कराए रहा तू। अरे कौनो कौनो सामान अपने नैहरे से मांग लियावा करा। देखो कहीं भी चमक धमक के बढ़िया बैठी हवन, चमक धमक के ना बैठी रहा, साड़ी कपड़ा उतार के चेंज करो, आ चेंज करके दूसर पहिना सूती धोती, आ पहिर के, आ जौन है हमरे बिटिया आए रही, हमार समधिनी आए रही, अच्छा अच्छा बनाए लिहो, चाह पकौड़ी अकौड़ी, आ खाए के खाना अच्छा अच्छा बनाए लिहो। हमरे पंचन के नैहरियन से तो एक बार इतना साड़ी कपड़ा लत्ता आई जात रहा कि साल भर एक छुट्टी होई जात रहा। ना तो मनसवन से कहीं मंगाइत रहन, ना तो सासन से कहीं लैत रहन। आजकल का जुग जमाना तो द्याखा, मनसवन से साड़ी मंगाए मंगाए पहिरी जात है, सासन का पता ही नहीं, चोराए चोराए मंगाई जाई रही। सासू अम्मा, हम मंगाए नहीं, अपने आपे लाए हैं अभी। तो सुनाए होइए, कहे होइए, तब्बे तो लाए हैं, हैं? मना नहीं कर सकत रही, अपने नैहरे से नहीं मंगाई सकत है, नैहरे वालन का काहे खर्चा कराई? बड़ी दोख है तुम्हार सास बड़का सही में यार। का करी बहिनी, इतने मन से साड़ी पहिरा रहे, हम कहा वही देखिहैं तो खुश होई जइहैं, इतनी नीक साड़ी लागत रही हमका गुलाबी गुलाबी। सब हमार सास ना गुड़ गोबर कर दिहिस, बहुते गुस्सा आए रही। यह मन कहा तो काव पाई काव कही दई, लड़ी डारी खूबे, बहुते गुस्सा आवत है। अब बता भला, अब साड़ी चेंज करी जाई जाए, खाना पीना बनावे। ए बड़का, हमारी बात मानो, आज जतना ही तुमका परेशान करती है ना, आज इनके आज सब इज्जत ले लियो इनके समधिन के सामने। ई का कहा तू छोटका, कहबी थी मतलब? अब हमारी बात ध्यान से सुनो, ना तो तुम्हारे नंद जानती है कि ई घर में कौन करिश्मा तुम्हारी सास करती तुम्हारे साथ ही, उनके आगे तो अच्छा अच्छा बनी है ना, और ना तो उनकी समधिन जानती। आज अच्छे से इनके बूढ़ा की इज्जत ले लियो। करिया करिया चाह बना के धरे हो, ना तो वही में चाह पत्ती डारे, ना अदरक, कुछ ना डारे, खाली चाह पत्ती खौला के दे दियो। अरे बच्ची, ऐसे कैसे करी, समधिन आही उनकी। सही कहा, जस कहा ना छोटकी वैसे ही करो बड़का। और जो कहा है ना समधिनियों की जौन है कि अरे ई कौन चाह है, जब बूढ़ा तुमका चनचनाए तो कह दियो कि हमरे नैहरे से तो न चाह पत्ती आई, न चीनी आई, न दूध आवा, तो जौन रहा जौ बनाई लीन, अबे फोन करा, जब आई तब बनउबई। जेतना तुमका परेशान करती ना, आज इनके पतरा उजार कर दिया इनके समधिन के सामने, इनके सब इज्जत मिट्टी मिल जाई बुढ़ंचा को तुम्हारी। तो बुढ़ंचा को एक ना दुई, फिर कहिहैं कि ई का या हमरे समधिन के साथे कई रही। जब कहा ना तो कह दी हमरे नैहरे से जब आई तब्बे तो बनउबे। जौ है घर मा जौ बनाई दीन, हर चीज का तो तुम कहतू है कि नैहरे से मंगाई लियो, नैहरे से ले आओ, जा नैहरे से आए तो खउबे, नैहरे से आए तो बनउबे, नैहरे से आए तो पहिरब ओढ़ब। आज एकदम बेकार बेकार वाली धोती पहिरे बड़की जिज्जी। अरे ई काया कहतू छोटका मंझिला? एकदम सही तो कहा तो छोटकी, आज इज्जत अच्छे से उतार दियो। आज जो तुम्हारी नंद कुछ कहे तो बताए दिया इनके सारे कारस्तानी इनके समधिन के सामने। आज इनके जौन असलियत आई जाई सामने, तौ न गलती मांग लिए तुमसे, तो हमारा नाम मंझिला छोटका नहीं, देख लिहो। हाँ, हाँ, सही, एकदम सही आइडिया दीना है। तब कब्बो जिंदगी में परेशान ना करिहैं, तब इनकी समधिनिया अच्छे से सुनइहैं फिर इनका। नहीं, सही कहे, ना तो जौन हमार नंद जाने इनका करिश्मा, ना तो इनकी जौन है मतलब समधिन जाने। आज यही तरह करे के परी, अच्छा सबक सिखावे का परी। जा, जा, तैयारी करो जाए। आओ समधिन, बताओ, सब ठीक ठाक है? हाँ समधिन, हमार सब ठीक ठाक है। आपन सुनाओ, कहाँ गए तुम्हारी बहुरिया, नहीं देखात? हाँ अम्मा, भौजी कहाँ का गए? भौजी चाह नाश्ता बनावन जुटी है। लाया बच्ची, चाह तो लाया कम से कम। भौजी नमस्ते। नमस्ते बच्ची, लियो चाह पी लियो। पी ले बिटिया, पी ले, पी लियो समधिन, चाह पी लियो। जा पकौड़ी कौड़ी तो छानी ला। अरे भौजी, ई कौन चाह बनाया? एमा चीनी नहीं, दूध नहीं, खाली चाह पत्ती उबाल के धई दी। हाँ, ई का कहत है बिटिया? ई तो नीक चाह पानी बनावत है। नाही समधिनी, हमारी पतवाह सही कहत है, खाली चाह पत्ती, चाह पत्ती का महक आए रही, वही का टेस्ट आए रहा, ना तो इमा दूध है, ना तो इमा चीनी है। हे नंदरानी, हमारे नैहरे वाले अब न चीनी पठवाइन, न दूध पठवाइन है, चाह पत्ती रही, वह उबाल के दई दीना है। ई काया कहत भौजी? अरे कुछ नहीं बिटिया, भौजी तोहारी मजाक करत हवे, देखा चाह बनाए के लाई दूसरी। एका मजाक करे का आदत थोड़ा ज्यादा होई गई। ई काया कहत है, जल्दी से जा दूसर चाह बनाए के ला, पकौड़ी बनाए के ला। काहे दूसरी बनाए के लाई, जब हमारे घर में हमारे नैहरे वाले पठाइहैं दूध शक्कर तब्बे तो बनाए के लउबे, आ पकौड़ी कहाँ से लाई आई बनाए के? जब हमारे घर वाले बेसन पठाइहैं तब वहीं तो लउबे बनाए के त्याल बेसन। ई का है कहत बच्ची? ए भौजी, साफ साफ बताओ, आखिर बात का है? अरे का बताई, कौनो चीज बनावे चुनावे बैठी या कौनो चीज मंगावे बैठी, तुरंत तुरंत बच्ची तुम्हारी महतारी कह देती है, जा अपने नैहरे से मंगाए लीन करो, अपने नैहरे से यह चीज मंगाए लीन करो। हमरे नैहरे वाले अने द्यात रहे तो महीना महीना भर, साल साल भर हम पंचे बैठ के खाइत रहेन, घर का पैसा ना खर्चा करित रहेन, तो तुमहू अपने नैहरे से मंगाए लीन करो, खाए पिए के चीज, पहिरे ओढ़े के चीज। तो वह हम कहा, रोजे तो ताना मारती तुम्हारी महतारी, तो हम कहा, जब हइये नहीं तो हमारे नैहरे वाले जही पठाइहैं, अतही जौन है कि अपन बनउबा। ई का आया अम्मा, हम सुनीत है? अरे बच्ची, हम तो सोचित रहन जौनी तना हम अपनी पतवाह कइहाँ पलक पर बैठाए के राखित है। अब देख लिया, हम अपनी पतवाह का सलवार सूट पहिरवाइत है, कितने अच्छे से हमार पतवाह आजादी से रहत है, वही तना हमार समधिनी अपनी पतवाह का रखती होइहैं। हियाँ तो कुछ औरी नहीं है। बतावा भला, ऊ बिचारी अपने नैहरे से मंगावे तब खाए पिए तो पहिरे ओढ़े। बेइज्जती करवाई दीस हमारी समधिन के सामने। हाँ, हाँ, यह बात सही नहीं आई अम्मा। जौन है कि हम अपने नैहरे से लउब त पहिरब ओढ़ब, खाब पियब। सबेरे जनतू नंदरानी, साड़ी पहिर लीन काल संझक तोहरे भैया लाए, सौखन के मारे। तौन सबेरन सबेरे सुनाई दीन तुम्हारी अम्मा, कहिन नैहरे वालन से मंगावा कर, हमरे बेटवा कने टेटे का पैसा जात है। अब बताओ भला, सब चीज हम नैहरे वालन से मंगावे खातिन जब हन तो हियाँ का करी था, नैहरे में न रही जाए, फिर काम धंधा हियाँ का करी, मंगाई खाई नैहरे का। ए अम्मा, ई का है सब हम सुनीत है? किंचो नीक नहीं लागत, ई बित का व्यवहार भौजी के साथे तो करत है, आय? और समधिन एक बात और सुन लियो, जौन जबरियन कबो साड़ी आए, कबो धोती आए, जूता चप्पल आए, पैसा कौड़ी आए, हमारी पतवाह का भेजावा करतू है, ई सब न भेजावा करा, हमका नीक नहीं लागत है। का हम अपनी पतवाह कहिया हमारी अकेल पतवाह पहिराए ओढ़ाए नहीं पाइत है? उ तो मारे संकोच के हमार सास कुछ कहत नहीं है, नहीं हमका पंचन का पसंद नहीं, तुमका पहिरावे ओढ़ावे के शौक है, सब चीज खवावे पियावे तो अपनी पतवाह का लई ले दिया। हमरे घरे कौनो कमी थोड़े है। जाओ अम्मा जा, हम नहीं सोचे ना कि तुम ही बितकी निखारी जाइयो। हम तो सोचित रहन हमारी अम्मा, हमार महतारी कितनी महान है कि हमार भौजाई के कितनी पलका पर बैठा के रखत है। हियाँ तो कुछ औरे चली रहा है। ये भौजाई, तुम पहिले काहे नहीं बताई सब बातें? अब आज के बाद से अम्मा हम तुम्हरे बोलाए कहे पउबे न करब, जब भौजाई बोलाई तो आउब। अरे नाई, ई का कहत बिटिया? हमरे बोलाए से नाई है, हम तनी परारी होई गए ना। चला पतोहिया चल। हे अम्मा, जाए रहे ना। हे बिटिया, तोरी खातिन 2000 का साड़ी लावा है। ए बिटिया ना जा, अबे दे साड़ी धोती निखारी के लाई थे। ना चाहिए। पीट के। बता भला भौजी का परेशान करती, साड़ी धोती हम लई, हमका कुछ ना चाही। हाँ समधिन, हमरी पतोह का ना दियो, का हम पहिराए ओढ़ाए नहीं पाइत है? ए बिटिया, ये भी तना का तो तब परारी कर दी, हम तोरे महतारी आही ना। तब ठीक है, परारी ना करबे, भौजी से माफी मांगो, माफी मांगो तने दिन से जौन परेशान करे भौजी का। और उनसे कहा वादा करो कि आज के बाद से हम कबो ताना न मरबे, न तोहरे नैहरे से कौनो चीज मंगावे कहब। ठीक है, माफी मांगी थे, लेकिन समधिनी, अब बिटिया बैठी जा थोड़ी देर, अब खाना पीना बनी रहा। हे पतोहिया, हमका माफ कर दे, आज हमारी पतोहिया अच्छा सबक सिखाइस बेइज्जती करी के, जौन है पतोहिया माफ कर दे। आज के बाद से प्रॉमिस करी थे, कहीं भी ना करबे, कहीं ना करबे, जौन है तोइका परेशान, नैहरे से कुछ मंगावे के जरूरत नहीं ने। ठीक है पतोहिया, अब तो माफ कर दे, नहीं माँ बिटिया नाराज होइ जाई। ठीक है सासू अम्मा, हम माफ कर दीन तुमका। हे बिटिया, माफी मांग लेना, अब तो बैठी जा। जा बच्ची, अब तो नीक नीक चाह बनाए ला। ठीक है सासू अम्मा, बनाए के लाए रहन, अब कहे हो तो। देखे बहिनी होरी, ये हवा तो घरन में यहाँ लीला। आज हमार छोटकी मंझली माई दोनों सहेली अगर न कहती तो हम सबको न सिखाए पाइत। कम से कम वादा तो कर लीहिन कि अब जिंदगी में कबो नैहरे वालेन का न ताना बाना मरबे। हाँ बहिनी, बियाह शादी हुआ तो इका मतलब थोड़े है कि नैहरे वाले हमेशा ठेका लिए रहे। अरे बियाह शादी होइगा ते त्योहारी नैहरे वाले दई दिन बहुत आए। अब बियाह शादी होइगा ससुरे वाले खर्चा उठाइए कि नैहरे वाले? बाकी आप लोगन का का राय है वीडियो के बारे में, जरूर कमेंट करके बतावत जाए। और जौन काल वाली वीडियो में है प्यारे प्यारे दर्शक कमेंट करिन ना, उनके सबके नाव ले लीन जाए, सुन लिया जाओ आप लोग। तो सबसे प्यारा कमेंट, अच्छा कमेंट है, अमर सिंह के नाम से आईडी लिखिन है, बड़की दीदी मेरी मम्मी आपकी बहुत बड़ी बहन है, आपके वीडियो बहुत पसंद करते हैं। जब आपका वीडियो आता है तब हम चारों लोग एक साथ देखते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली का, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और भैया अमर सिंह भैया, आपका कमेंट पिन कर दिया गया है, बहुत अच्छा कमेंट रहा, बहुत प्यारा कमेंट रहा। अगला कमेंट है रोहित शर्मा भैया का, लिखिन है कि गुड। बहुत बहुत दिल से धन्यवाद। रोहित शर्मा के नाम से आईडी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सोफिया परवीन का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है तारा सिंह बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है कि बहुत मस्त वीडियो बनाया है किरण सिंह, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है उषा राजपूत बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रेखा के श्याम के नाम से आईडी, लिखिन है वेरी नाइस गुड, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहन जी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत ही प्यारा वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता कनौजिया बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा और बिजनेस, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है फिर से अमर सिंह भैया का, लिखिन है बेस्ट वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से आईडी, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छी स्टोरी थी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। आयुष पाल, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है अमर सिंह के नाम से जो आईडी है, लिखिन है अजीत, अच्छा अजीत नाम है भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है डीपी टेक्निकल के नाम से आईडी, लिखिन है बेस्ट वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है वेटिंग फॉर your video, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, फिर से लिखिन है आपका वीडियो बहुत अच्छा लगा, बहुत बहुत अच्छा लगा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है कि बहुत इमोशनल वीडियो मोटका दीदी, औरत का दिल बहुत अच्छा होता है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है नैन्सी बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छी है वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सानिया उमैरा के नाम से, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत प्यारी स्टोरी जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सनाया साइबो, बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम बहिनी का, लिखिन है मस्त वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अनाया पटेल बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा लगा वीडियो और लिखिन है जीजी पूनम वर्मा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनीता कश्यप के नाम से जो आईडी है, लिखिन है आपका वीडियो बहुत अच्छा होता है, बहुत सुकून मिलता है। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद अनीता कश्यप बहिनी आपका। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन है मेरी मम्मी कह रही हैं कि बड़की बहुत अच्छी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका। अगला कमेंट है उमा लोहानी के नाम से आईडी, लिखिन है बहुत सुंदर, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अमर सिंह के नाम से जो आईडी है भैया की, फिर से लिखे हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, लिखिन है वेरी नाइस वीडियो अयोध्या से। पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है जीजी जब आप गाना गाती हो तब वीडियो में जान आ जाती है। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप लोग इतना प्यार दुलार देत हो, बहुत अच्छा लागत, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि ये गलत बात है, किसी लड़की की जिंदगी बर्बाद नहीं करनी चाहिए। आजकल समाज कहाँ जा रहा है कुछ पता नहीं। नाइस स्टोरी दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। सही कहे बहिनी, आजकल समाज कहाँ जा रहा है, कलयुग चल रहा है, का कहा जा सकत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है काकी हार पहने। हाँ बहिनी, कलयुग चल रहा है, कुछ भी होइ सकत है, काकी हार पहन सकती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अमर सिंह भैया के नाम से जो आईडी, लिखिन है बड़की जीजी एक सॉन्ग सुना दो। अच्छा भैया, हर वीडियो में सॉन्ग सुनाई जात है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है ऐना कश्यप बहिनी का, और रोवे वाली इमोजी दीन है, इमोशनल वीडियो रही है, लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, फिर से लिखिन है कि हम जानते थे मोटका यही करेगी लास्ट में। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, आपके मजाक के आदत नहीं छूटत है। अगला कमेंट है फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि फिर आयोडेक्स लाओ जल्दी से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अमर सिंह भैया का, फिर से लिखिन है बड़की दीदी आपका गांव कहाँ है और जिला भी। तो यूपी, जिला रायबरेली के हैं भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से जो आईडी है, लिखिन है कि बड़की जीजी आपका गांव कौन सा है और जिला? मैं तो उन्नाव जिला से हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद। गांव मेरा जो है कि यूपी रायबरेली है, आप उन्नाव से हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है मटका का सीना काहे मोटा लग रहा है। कहाँ बहिनी, जौनी तना हमेशा रहित वही तना हन, ज्यादा मोटानेन थोड़े है अबे। हाँ, स्लिम हुए कोशिश करी तो आप और डेरवावा करतू, हाँ नहीं तो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अमर सिंह के नाम से जो भैया फिर से लिखिन है कि आपने कमेंट का कल वाला जवाब नहीं दिया, आप वीडियो में बनवारी भैया क्यों नहीं आते? आज आए गए बनवारी भैया, आप लोग जरूर देखे हो वीडियो में। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है लास्ट में अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है लगता है ज्यादा कमेंट आने से आप लोगों ने नाम लेना बंद कर दिया है हम लोगों का। नहीं बहिनी, ऐसा कुछ नहीं है, टाइम के मैनेजमेंट होत है, वीडियो लंबी हुई जात है तो फिर नाम नहीं लिया जात है, बाकी नाम लीन जाई बीच बीच। सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अनीता कश्यप बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ जौन काल वाली वीडियो में प्यारे प्यारे भैया बहिनी लोग कमेंट करिन है, सबके नाम ले लीन गए, सबके नाम समाप्त हो चुके हैं। और बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी का। और जौन भैया बहिनी नहीं भी कमेंट कर पाइन है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। पूरी यूट्यूब फैमिली का हमें बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ बहिनी होरी अब दिया जाए इजाजत, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़ा करत हुए जरूर सब्सक्राइब कर लीन करें दिव्या आरबीएल चैनल, लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दीन करें। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।